मीकू, कहाँ घूमत हो? ओई तोरे पिछवा के है? ये हमरे भदरू भैया हुए, मामा लड़िका हुए हमरे। अच्छा, अच्छा, पाँ लगी भैया। खुश रहो, खुश रहो। और चीकू, का हाल है? ठीक है भैया, खाना वाना खायो? हाँ, अब्बे गाना गावत रहे हम मीकू बैठा। गाना? हम तो खाना पूछेन है। अरे भदरू भैया हमरे तनी कम सुनत हैं। अच्छा, अच्छा। अच्छा भैया, गाना गावत हो? हाँ, हाँ, अब्बे खाना खाएन है, घूमे निकलेन हम मीकू। तो यार कुछ ज्यादा ही कम सुनत हैं। सुनत तो कम हइये हैं। और बताओ, बगिया घूमे चलबो? का करे बगिया चलबो? चलो लच्छी डांडी खेला जाए। अच्छा, हुआँ और कोई है? हाँ, अब्बे कहत रहे सीटू कि घसीटा गए हैं और गोले गए, सब गए हैं हुआँ गाँव भरे लड़के। चलो हमहू तू चला जाए। चलो चला जाए, लेकिन भैया का करिहैं हुआँ बैठे बैठे हो? ये गाना गइहैं, ये गाना गावे के शायद प्रयास करे हैं, ना तो हम सिंगर बनबे हैं। अच्छा, गनवा सुनिहैं तो गइहैं हो। इनका लइनिया कौन मेर याद होई जब सुनबे ना करिहैं सही। अरे, अब जुनून चढ़ाई, अब सिंगर बन जइहैं, भोजपुरी में गाना गइहैं, और सुन पउते नहीं, ना सुनिहैं तो उल्टे गइहैं। सही कहो, पूछी भैया से तनी। कौन गाना गावत हो भैया? सब मेर के सब्जी खाई थे खाना में, जौन मन कहे तौन बनाए, हम सब खाई थे। खाना नहीं, गाना, गाना, कौन गाना गावत हो? अरे, आपन लोकगीत, सोहर, भजन, यह सब गाई थे। ये सोहर हैं तो सबका जोहर करे के परी, ये हमार काम करे गई हैं ये। और बताओ भैया, गाँव कहाँ है? भैया घर है दिन बैठे पुरवा। अच्छा, घेरावनपुर के लगे। हाँ, हाँ, हो, हुआँ।